जउ कहूँ यह गाँव मा चला गए वोट माँगे ना, तो मुँह मूत मारब तोहरे हम। औकात मा रहो, नहीं पटक के मारब, तोहरे बाप का बंसी हो गवा। पहिले से पूरा हम फिक्स किया ना, हमहीं क वोट मिली, वैसे तू जायो ना। लखड़ा। या एक बार हरका उका लइके जात है, केहू पाए सब वोट दे दिया। तुहे वोट दी, रम चंगाई करत हो दिन भर वोट, वोट के तुहे? फट, अरे नहीं के, के ना दी हमें वोट? फाजिल बात ना केउ बिलांदा। तू तो बोले ना, नहीं ओ करवाई देब, इन्हें बस अघाई जइहैं। ओ करवा देबो? तब? हमें जाना तो कितना हरामी प्रधान है। कितना हरामी, तोहसे ज्यादा हरामी प्रधान हम हन। अब की जीता, तब की गलती से जीत गए रहा। हले। अब हले हले। का? जीते हो, बिटिया घर जाओ, कहूँ मुँह देख लियो जीते लाए। जाओ, बे ना भगाई दिया गया तो कहो, चलो ठीक है। भगा दिया जाओ? और हम तोहरे गाँव में जाई थे माँगे, झाँट न उखाड़ पे, तू हमरे गाँव में जाओ, भगाई दिया जाबो। तोहार, हाँ। तोहार तो जवन हाल करब ना कि कुकुरे बिलारी ना भई हुई साले। हाँ, जा, जा, हाँ। जा। हमें तू नहीं जानत हो, हम कितना हरामी चाप दिया जइहा पाई बिन है। देखा चाप। हाँ? भैया, हाँ। वोटवा हमहीं का दिहो अब की। चूतिया उतिया हो तू। ई का? मने प्रधनिया हमहू खड़ा तो तू हमसे आए हो वोट माँगे? सब इलाकवा भर प्रधनिया खड़ा है। एक बात बता दी, अगर हमरे कहूँ गउँवा में चला गयो माँगे ना, तो निकार चप्पल, 20 चप्पल मरवाई तू हमरे। औकात में रहो, फाजिल बात ना बोलो। औकात में तू रहो। हाँ, प्रेजेंट टाइम में प्रधान है। बल्लाड़ हो। जान पायो? प्रधान है। रहो तब रहो, अब ना आयो, प्रधानी का वोट पड़े वाला है। प्रधान बना घूमत है साहब। जस बरखवा मा मेघवा नाई निकल आवत, टर टर करत है। हाँ। वैसे जब चुनौवा न रहत है, जब प्रधान नहीं देखो, बैटरियो का है। बैटरी लेके घूमत है कि मुसम्मी हुए, सबका देख के वोट दियन है। यही खातिर को मेहरारू लेके घूम, भग साले नहीं कैसे। अनलीगल बात जौन बोले हो ना, हाँ। जवन मियर हाल करब ना, अच्छा, जा। अघा जाबो साले। जाओ, जाओ। हाँ, तो मेहरारू काहे कहे साले? मेहरारू लइके मांगबो तो कहबे करबे। काहे ना मेहरारू लइके मांगी? तोरे मेहरारू हो तो तुहू मांग। अच्छा, हमहू कइ लेब बियाह हो, प्रधनिया जीता के बाद हमरो बियाह हाँ, चलो, लो। लो, अरे, भाग गया, आओ। अरे बाबू, तू टेंशन तनको ना लियो, जितना गाँव वाले लवंडे हैं, सब हमही के सपोर्ट करते हो। पैसा के बात तू बिल्कुल ही ना करो। अरे, जब हमरे साथे युवा है, तब हमें कौने चीज का डर है? ए भैया। रुका रहा 2 मिनट तो। वोट हमही का दिहो। अरे, जब हम लड़ा हन, तो तुहें कैसे तोटवा देबे? आखिर ई कौनो बयार चला है, जे है, जे बस प्रधनिया लड़ा हो। अब देखो प्रधान, हाँ। तुहें तो केहू वोट दी नाय। काहे? 5 साल रहो मौजा मा, कहूँ विकास करो, एक्को गाँव मा विकास करो हो तो दिखाई दियो। मने कितना विकास किहन, अखिया तोहार फूट है। एक ठो खड़ंजा तक बड़के गउँवा में नाय लगवा है, पानी भर भर जाता है, हम्मे बतावत हो वकील। तो बड़के गउँवा में खड़ंजा कौन काम है? कवन काम है? हाँ। अरे एकदम खलारे मा है, पूरा गाँव मा पानी भर जात है। जब गउँवा ही खाल है तब गउँवा ऊँच कराई दी, परपंच हमसे ज्यादा ना करो। वोटवा देबो कि ना देबो? वोटवा कहाँ देबे जब हमें मौजो वाले लड़ावत है, हम जीतबे कि तू जीतबो? खरबुज्जा घत मुँह लिहा प्रधान बने लायक हो तू। चाहे जैस होई, कम से कम पढ़ा लिखा शिक्षित युवा हन, गाँव के विकास करबे, मौजे के विकास करबे। तोहरे हम जाहिल दिखाई दे तुम्हें? तोहरे निहाय दलाली तो ना करबे, केहू यहाँ पंचायत बैठ जाए तुरंते पैसा अच्छा, लेके। चुप रहो, यक्को बात अब मुँह से निकले ना पावे तोहरे फाजिल। अई बस। अई नहुक लेके तू गाँव में टहरत हो? तब मने हमार मेहरारू का छोड़ दी, गाँव में ना लेके घूमी? अच्छा, अच्छा। मेहरारू से हमार बहुत जमत। हाँ, हाँ, अब मर्दवन से ना बनी तो बुढ़वन से तो बनबे करी ना। चदबैधा दुई रोज के बिटिया प्रधानी लड़े चली ही। अरे तू जाओ यार, हमें बकचोदी ना बताओ, तोहरे डेरवाए से हम बैठ जाबे। अब की का हुई रे दिल लगनी? अब जहाँ देखो तहाँ सब प्रधानी लड़त सब प्रधनिये लड़ाई क उतारू हैं। और प्रधनिया अगर ना रही हाथ हम, तब कैसे काम चली? तब वो तो हमहू सोचित बाय। चल, कुछ दूसर दिमाग लगाइत है हम। हाँ, वो चल, घरे तब बताई। हाँ, ठीक। आओ तो। बड़ी खटका हम्मे पकड़े है ना, तो हम सोचन हा कि जैसे आवत हैं मुर्गा दारू सिपाही लोग खात पियत हैं हमरे हियाँ, तो इबे करे। तो कौनो उन्हीं लोग का बुलाए के कौनो आइडिया पूछी कि इन्हें लोग का कौनो मेर चार छह लाठी मार पीट के और ठंड कर देते। हाँ, और मामला फिट हो जात। हाँ। लाओ फोन लगाई तो। हाँ, नमस्कार साहब, तई हमरे घरा चलाओ तो। हाँ, थोड़ा सा काम रहा। ठीक है, आवा जाए। आओ, आवत हैं। हाँ। और अब्बे कौनो आइडिया बतइहैं वही लोग। तो बतइबे करी, हाँ, कि कवन मेर करे के है, तब कवन मेर हैंडल होई। नाई तो ये सारे नाई जीते दे हैं, सब वोट कटवा हुआ है। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और प्रधान जी, का हाल? बहुत बढ़िया है। आज सब कैसे याद दया है आप लोग के। कैसे याद करवा आज? याद ही किहन कि जैसे बपंसी प्रधनिया समझे हन आपन, जनते हो। वो तो सब पता बाटे। और कितना दबंग प्रधान हन, इलाका में चर्चित हन हम। तो कुल जैसे बरखवा में मंघवा नाई निकर के टों टों करत हैं। अच्छा। वैसे हमरे हियाँ चार छह जने प्रधान निकर आए हैं नवा नवा। अच्छा, नवा प्रत्याशी। हाँ। अरे तो प्रधान जी, कौन दिक्कत है, हार जइहैं, वो तो सब जानत है। नहीं, हारे तो हार जइहैं, दुनिया जानत है। हाँ। मगर जैसे वोटवा कटिहैं तो हमरे ऊपर फर्क पड़ी। अब कुछ तो फर्क पड़बे करी तो भाई। कौनो ऐसन जुगाड़ लगाओ कि ऐसन कौनो आइडिया ना है कि चार छह लाठी मार के और कह दियो कि प्रधानी प्रधानी ना लड़ो, यही लायक नाई हो तोहरे लोग। अरे प्रधान जी, बिना गलती के हम कैसे मार दी? ये हमें आदेश नाई मिला बाटे, बात जाबे हमार नौकरी चला जाए सके। कौनो कुछ अब गलती रहा तो मार के दइहाँ बंकस कर दिया जाए। कौनो पॉइंट वाला गलती निकालो तो मरतो हमें ठिकाए। हाँ। अब जैसे कौनो गलती ना है, बिना वजह के हम केकर रोक रोक के मारे लागी? बस कौनो नाई तोहरे जुगाड़ में है। अब बस हमरे हिसाब से तो कौनो जुगाड़ ना है। बिना वजह के हमरे सब अंगूरी केहू ना छुआ सकित है। हाँ। अब जैसे मार दिया जाए, ऊपर तक बात पहुंच जाए तो तब हमरे सबके बाद में हमरे सबके लिए दिक्कत हो जाए ना। यह बात सही है। तब अब कौनो तरकीब लगाओ, वैसे तो तोहरे से हमार कितना उठत बैठत बाटे। सही है, वो तो दुनिया जानत। तोहरे मुहारे मुर्गा मछरी संझा सुबेरे रोज खाए पीत है हम। हाँ, हाँ। तो तहार कहा ना मानत तब केकर मानब, लेकिन कौनो पॉइंट ही हमें दियो तब तो ठीक है। अच्छा ठीक है, तब जावा जाए, फिर बताइत है। ठीक है, ठीक। हाँ। ठीक है साहब। हवलदार। नमस्ते। सुनो। का? अब मन मा एक विचार आवा है। बताओ। यही मेर तो काम होई नहीं। और तुहें जहाँ हम लेके गए, साथे लेके गए। हाँ, तो साथे तो और गए। आ शब्द सभे तई का बोले हैं। बोले तो है। आए? तो सुन बताई। बताओ। बस, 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 समझ गए ना हम। आए? समझ गए। फिट है ना? हाँ, फिट बस। है एकदम। लियो। अरे हे, हे, रुको, रुको तनिका। का हो प्रधानी? ओ, कहत रहेन भैया, अगवा तक हमहू छोड़ देते, तनी लिफ्ट दे देते। हमार तहार कौन है भैया? तू मने हमार खिलाफत हो, हम तुहे अब का करी? वैसे हमसे कौन लिए दिए बाटा? प्रधानी लड़ा तो वो अपने जगह बाटा, व्यवहार तो अपने तोहरे जगह। दोनों जने अलग-अलग गाँव जाए लागे मांगे वोट? ना, हम वोट मांगे एक जगह हियाँ जाओ जाता, सथवे जहाँ जाओ वही जाता। कहाँ गए तोहरे मरद? वो अभी घर ही है, तो हम जात रहनी बाजारे, तो बैठाए ले चलते जात हो। अच्छा ठीक है, बैठ लो। हाँ। ए, रोक, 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 रोक। गाड़ी रोक। कहाँ लेके जाती रे? अरे साहब, साहेब, होश हवास मा हो। तो के हो? के हुआ? हाँ। साहब, बचाए लियो, मैं प्रधान प्रत्याशी, भाभी प्रत्याशी हुआ किलकटवा का, कुछ समझ में आता? प्रधान भाई ना हो, खाली लड़त बाटे, नमो का है? बिलानदार। ए, उन्हीं के गमा गम करिया हो जात है, साले बड़का प्रधान बना हो। का भाई? का दिक्कत है? साहब, ये हम किडनैप करके लेके जात रहे। किडनैप? हाँ। आए रे? अरे साहब, मने किडनैप हम कर साहब, हम अकेले जात रहे। किडनैप सारे काहे के लेके जात रहे? साहब, पहले पतिया सुनबो। तो हाँ, गलत बताओ। बोलत बाटी। आवर रही। हाँ। तो कहती कि लिफ्ट दे दियो। हाँ। तो हम बैठा रहे हैं। तो भाई हम कब से हियरी था। ये अम्मा लेके जात रहे किडनैप करके। अरे बिगाड़। अरे हे, हे, कानून, कानून हाथ मा ना लियो, कानून हाथ मा ना लियो। हम कानून माने कुछ ना जानित है। कानून हाथ मा ना लियो। हाँ। बताओ तो सारे, बताओ। का बताई, हम आवर रहे। 12 घंटा होई के मेहरारू हमार गायब। आए रे? अम्मा लेके हम जात रहे। साले 12 घंटा का लेके कहाँ अरे गए? साहब, आवर रहन, कसम से हाथ जोड़ी था। आवर रहन, कहीं हमें लिफ्ट दे दो, हम बैठा लेन, कहीं ना कहो तब बजरिया में जाबा है। ना साहब, नहीं। झूठ बोलत है। मेहरारू के हमरे कुछ गलत नियत से लिहा जा रहे हो, अरे, किडनैप किहा रहे हो। हम उन्हें किडनैप करके का करब साहब? हाँ। तो कैसे तो झूठ बोलत ही? ये बताओ। ये अम्मा लेके वैसे कुआं घटी ही, उन्हें का करबे? कौनो नवा लड़की हो तो भले मान लेते हो। मने कोनो लड़की से कम ही साहब? मने भाई लड़की नहीं हुए। साहब, विश्वास मानो। चाहे देखे में नीक हुए, चाहे ना हुए। वो लड़की हुए, हिजड़ा हुए, तोहरे पर लागी। हमसे नहीं मतलब हम दाब दिया बिलान दा, जुटे इंगला लागी बढ़ जाबो। साहब, हम छुट्टी हो जाई। हम ना एक बार जाने रहो। ये काम करो, हे साहब, हवलदार। सुनो। हाँ। ले जाए के इन्हें। इतना केस लगाओ, किडनैपिंग का, बलात्कार का, और जितना केस बनाए पायो। सब लागी, सब लागी। अरे साहब, हम ना कुछ करेन है यार। नहीं, नहीं करे है। तू परेशान ना हो, तहार आज ना पुठवा सूझ जाए, इतना अरे तोहरे किरवा पर यहाँ किरवा का बताई दी था। ऐसे कैसे किरवा पर झूठ बोलत, क्यों अपन इज्जत जान बूझ के लुटाई? हे, अदब लिहाज है तनको ना है? क्या कर? साले तो अनलीगल काम किहा रहे हो। और अरे दूसर बात, विश्वास मानो भाई, काम कर रहे हो। खुदा का वास्ता हम ना कुछ करेन है, सही बता। वास्ता। खुदा का वास्ता बड़का। बताओ, तुमसे जोर जबरदस्ती कर रहे? हाँ, और किडनैप के कम्मा लेके जात रहे। अरे साहब, बेइज्जत हो जा, प्रधानी लड़े खप्पे आदमी जुट जाइए, तो साले प्रधानी लड़े तो ई कुल करबो, छे नहीं करबो? एकरे बुलेट के साहब चाबी सुनो, निकालो और ले चाबी ना, ले जाओ, कम से कम 2 साल बाद छूटे। 2 साल ना इनके जमानत जब जमानत ना अरे नाही, बेहमियत ना करो साहब, न्याय करो। कौन न्याय करे रे? तो कोर्ट में न्याय होई, गवाही दे। अरे तो बिचो प्रधनिया कैसे लड़ा? प्रधनिया और प्रधनिया। हम्मे को नाय बाझा है, तब तू गलत काम काहे किहे रहा जब तुम्हें प्रधानी लड़े रहा? अरे हम कुछ नाहीं करेन है साहेब, अब का काहे बताइए? तो साले लिहा जा रहे मेहरारू के मेरे ने? सारे तोरे शर्म नाय लाग रही? जबरदस्ती पकड़ के बैठाइ लिए। अरे साहेब, अब का बताई, हम तो बच गए। हम सब रास्ता मिल गए तो अनर्थ होइ जात। हाथ वाथ तो नहीं कहूँ खींची पाती थी? यहाँ चमक गवा, खींच लिए रे। दादा, ऐसा हम पालन हो गए, भूल गया दादा। अरे जानवर है, जानवर। अरे खतरा हिम्मत करके हमें मेहरारू खा लगाए तो। हे साहेब, तब हम जाए हैं, बा? नहीं जाते, कहाँ जाते, कहाँ जाते, कहाँ जाते? अरे थाने अपना आओ, चलो। बैठ, बैठ सारे, बैठ। अरे तो बुलेटवा हमार। बुलेटवा पे उतारे पाई डायरेक्ट है। बुलेटवा वाले साले। अरे मंगनी रहा बाबू। बैठ, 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 बैठ। बुलेटवा छोड़ दे मंगनी। बैठ, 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 बना सार। ए, हाँ, बना। भाई दे, हाँ। बुलेट लेके आओ इधर। हाँ, ठीक है, चलो। अरे साहेब, वो मंगनी लिहन हा बाबू। तो सर, हे! तो फूट जाए बस। सादा के तेल लगाए कर। अब इनका बर्फ तब स्वागत किया। नहीं, हम साल नहीं लगवे, करू लगाओ, लगाई दियो। करो, साले महंगा है। करू कहा था, धरे हम पे। अरे चल, साथ हम फोन कर दी तो हमारे घर चले आई। वो थाना पर साडक रहा था। साले। अरे, अब आ गया। एक जन का तो पठयन गए। हाँ। अब दूसरे जन का नंबर लगावे के है। तो दूसरे सुनो आइडिया। बताओ। हाँ, बस, बस, आए? बस, बस, इहो हाँ। एकदम। उन्हों सर नप जाए। हाँ। चलो तब। बड़का गांव बसाता जुअत तो होइ गए, अब बचत है मुर्गी जुअत। का है प्रधान, कहाँ घूमत है? अरे और का हाल चाल है? ठीक है। कुछ जान नहीं पाए हुए हो? का हो? अरे एक ठो मूड़े के भार कम भवा यार। का भाई? बिलान दास गए प्रधान के मेहरारू के छेड़खानी मा। अरे यार, बहुत बढ़िया बा, लेकिन कहूँ सार बिगड़ो ना। हाँ। हमरे पाले पड़ गया तो ओलार के उनके मुँह मूत मारब हम। अरे वैसे बनरा से बच के रहो ना, तोहरे मुँह मूत दी। झाट ना उखाड़ पे हो, सब बिगाड़ू का बहुत देखे हैं। अच्छा, कौने गाँव जात हो? अरे जाइत है, यही गाँव पे है, वोटवा मांगे यार। चलो ठीक है, और का। अरे बाबू, तनिका सुनो तो, हमार ये कंडवा उठवाए दे तो तनिका। उठाए लो, कितना है? ना भैया, हम उठाए ना पाए, उठाए दियो। चलो। इधर, इधर, ई का? मत छेड़ा ते। अरे हम का तुहे कही था? हमारी का भा, का भा? का साहब? दुपट्टा हमार खींच के हमार जबरदस्ती करत है। हम कुछ ना कहने साहब। नहीं साहब। हमें छेड़त रहे साहब। जबरदस्ती करबे सारे ते। मार डाली, मार डाली, कसम। जबरदस्ती करबे। वो सारे, सर, बलात्कार कर कोशिश करबे, तेरा हरामी साले। अब बड़ा नारिक पाए के छेड़त है सब जने। काहे ते छेड़े, बता सारे। अरे, कुछ ना। ये हमार कंडी उठवाया ना रे, हम कंडी बिना कुछ ना कहना है प्रधान। हमार दुपट्टा खींचत रहे आई सबके भूत सवार है, सुंदर मेहरारू देख के सब लबर लबर करत हो सार लोग। अरे कौन तू उनके काहे थे सारे हमरे मेहरारू? हम कुछ ना कहना, मैं अपने कहीं कैसे गोहर मचाए रही की? अरे हमें लागत ही वैसा है यार। का लागत रहे वही में दो नंबर। हमारा ना कि पूरा दतवारी कर बाहर गिर आई साले। हम कुछ ना कहना बाबू। तब कैसे कहा थी साले? कहाँ हाथ लगाए सारे ओकरे मेहरारू ने? अरे वो कहीं कंडा उठवा, हम उठवा ना और कुछ हमार दुपट्टा याद खींच लिए पकड़ के यार। दाब दे चलो जी, तुरते खत्म हो जाबा साले। छोड़ो, कानून हाथ में ना लो। जीते से पहले हाँ। छिनरई करे पुतारू। अरे जीत जाते हो तब करते हो। अरे हम कुछ ना कहना यार। तो खरबूजा घट साले। वो झूठे चिल्लात रहे। अब यार साहब, वो जाने कर काम जाने। तोहरे लोग निपटो। अब जैसे जौन हमरे मेहरारू के साथे साहब, हम इंसाफ चाहिए, हम ना जानते, ये लोग जाने। हाँ। हाँ। तो ये तो अब पेला दिए, जौन पेलाई हुए थनो के बई नहीं जानी है सार पे। अरे हम बिलान दास के इतना पट्टा पर गवा है ना, हाँ। कि उठ बैठ नहीं पाते, उससे बुरा उहै हाल, उहै हाल इनके हुए चाही सार का है। हरामखोर साले के हम मेहरारू का छिनरा साले हो। नहीं किया ना। नहीं किया हुआ? नहीं। बस सार पे, पे। अब उ हाथ परी ना, चढ़ा जाबो अब तुहैं। ई का हो? कुछ ना, ऐसे जा रहे तो आवाज सुने तो चला यार। तो ई का हो गो? अरे वो गिर परे ना हम मोटरसाइकिल। गिर परे है कि पेला गए है? अरे चुप रह। अरे तो हतना कस के पियल तो दे। लाड़ पकड़ के चलो, निकलो, चलो। चले थे बाबू। जाओ। जाओ। ना लड़ो बाबू, प्रधानी। काहे? अब ना लड़बो? ना, हम ना लड़ब। जाई पहले दवाई करवाई कोनो हॉस्पिटल। हाँ, जाओ, हाँ, चलो, निकलो। जाओ। वो तो दे दे तो। तोहरे को भूत सवार रहा प्रधानी का। अब बताओ, तय बताओ, सारे, तय बताओ। हम का बताई? ई पूछे वाली मैटर। साहेब, मारी, मारी। छेड़खानी के नहीं, पल भर मारो और ले जाओ थाना पर, बंद करो, जमानत नहीं होई चाही। लंबा जाने रहो। साले। हाँ। चल, ले चल, ले चल, चल। ले चल। चल तो थाना पर चला, घंटा बाद। हम का करे थाना चलाई भाई? चलो हो। आपन निपटाओ मामला। भैया, जिंदगी में ना आइला प्रधानी सार कोड़ा। ई का भो हो बिलान दास, लंगड़ात काहे हो? अरे बाबू, जा रहन दवाई लावे बाबू। अरे तो का भवा तुहैं यार? अरे कुछु नाहीं बे भैया, यह प्रधानी जी के सांसत होइ गए हमरे। अरे तो प्रधानी तहार का बगदाया है? प्रधानी अब बिगड़ुआ जानते हो कितना दबंग प्रधान है बाबू, झूठै फंसवाए दिहिस अपने मेहरुआ से कि हमार रेप करे जा रहे, किडनैप करे रहे, लइ गए देहिया गूलर कइ दिहिन भैया। अच्छा, अच्छा, वही से लागत है गोड़ा वोड़ा तूर वाह दे। चिरौजी मारा जात रहे बाबू, देखेन कि झूठे मारा जाते, कुछ कहि नाई पाएन, चला आएन डर के मारे बाबू। परसोइया उन्हें सार का समझाया। अरे, के का? चिरौजी का कि थोड़े बच के रहो, लेकिन वे नाई माने, पिए लिए। अरे, हम कही थे बाबू, तू खड़ा हो, तू खुद बच के रहो। नहीं, इतना हरामी है, ओकरे जान पड़त है जैसे रेबीज के बीमारी होइ गए है, सारे के बौरान है। यार, तो हम बची कौन मेर, कोनो दिमाग बताओ। दगुआई दी बाबू, दगुआई दी, हम तो कहते ओकरे चक्कर में न पड़, प्रधानी तू खड़े न हो। हमें लागत है कुछ हम तुम्हें बताई था काने मा। हाँ? ऐसे चला जाओ, जाने हो? हाँ, हाँ। हाँ, तब बतइबा। जाओ, जाओ। अरे बाप रे बाप। मेहरारू हुए तो तुअरे जैसन हुआ है, मामिला तनिका घरे में फिट होइ गए। अब फिट तो होइ न गए। आय? अब के रहि गए सार सामने आवे वाला? अरे एक जने है। अरे प्रधान जी नमस्कार। नमस्कार, कहाँ रहे हो? अब आप एक लगा हम आए ना। का काम रहा? हम कहत रहे ना, सोची थे कि हम प्रधानिया न लड़ी। हाँ। हमार मना वना नाई कहत है लड़े का। काहे? भूत उतरि गए? नाही, अब वो थोड़े डर वर लागत है ना। अच्छा, अच्छा। अब दुइ जन का पेलवाई दियो। या काम करो, अगर मान सम्मान बचावे क होय, हाँ। और अबहीं कल्ला हो, अगर उमरिया भर जिए क होय, हाँ, हाँ। तो हमार चमचा बन जाओ। और प्रधान जी? नमस्कार। नमस्कार। आवा जाए, आवा जाए, बैठा जाए। हवलदार, बढ़िया, और हाँ, बढ़िया। तो बताओ, और क्यों बचा है? नाई बचा, कोई नाई है। अच्छा। हाँ। यह दिन एक जने बचे रहा, हाँ, हाँ। तो इनका तो सोचन है कि इनकाउंटर? इनकाउंटर करवाई। वो तो अरे, बताइबे करे रहा था। प्रधान जी, राम मगर ये अपना सिलेंडर होई गए। सब ठीक है, कौनो दिक्कत अब कहा था प्रधान जी, तोहार चमचा बन के रहबे। ये तना तहार गाड़ फट गयो कि तू सिलेंडर होई गयो? अरे यार, हमें मारपीट से बहुत डर लागत है। अरे प्रधान जी ना, अब तोहरे खिलाफ प्रधानी का हम नंबरी चुनाव न लड़ब। हाँ, हाँ। याद रखे रहो जीवन भर। प्रधान जी, तब तो जीता हो। दबदबा अब के रोक पाई, करमवा के चुअखी मेहररुआ हमार। हाँ। हाँ, बहुत चुअखी भाई। तो वह हम चल चली पूछ जांच ली। हाँ। बाकी कौनो दिक्कत तो अब ना अब है ना? कौनो समस्या नाई है हमें। चलो ठीक है, हाँ, तो हमरे अब हमरे सामने हाँ। इलेक्शन लड़े वाला हाँ। कोई धरती पैदा नाई भय है अपने ग्राम सभा में। नहीं, हमार हाँ। जीत पक्का है साहब एकदम। अरे तब ठीक है, जीत जाओ तब कुछ खर्चा पानी तब करो। चला जाओ। खर्चा? मुर्गा बनवाई है भाई। जइहा जीत के आई चुनौआ मेहररुआ हमार, हाँ। तका हथिया के सुड़वा बैठाई के फूल माला पहिराई के हाँ। अच्छा। इलाका में घुमैबा। नहीं, नहीं, तो बढ़िया, हाँ। बढ़िया, बढ़िया। अच्छा। वही मेर काम करबे यार। ठीक है, जाइत रहन हल्का में हम। अच्छा, अच्छा। हाँ, देखो प्रधान जी, सुड़वा के बजाय कहूँ दतोब न बैठाई दिहो। जा भला, हम बढ़िया होके स्वागत करब कि दतोब बैठाई भाई। अच्छा प्रधान जी, तो हमहू चलित है। हाँ, जाओ। अब परसों से ड्यूटी ज्वाइन कर लियो। हियाँ बैठा का करत हो? अरे कुछ नहीं प्रधान जी, उ सूड़ी लाग गई रही, बहुत तेज खजुआत है। जैसे तू हमार चमचा होई गयो, हाँ। तो घरा चला आवे के चाही, कुछ काम रहा। अरे अब ना आए तो हम्मे आवे के परा बलावे। अरे तो प्रधान जी, एक ठो फोन नाई कइ सकत रहे हो? अरे अब का बताई, आओ चली, जाओ जल्दी पर्चा दाखिल कराए दियो और जल्दी रिटर्न आयो। अरे प्रधान, और हमरे मेहरारू नसीब में रहा कि प्रधानी निर्विरोध जीती। अरे हाँ, और हम घरे रही थे, जल्दी आयो। अरे ठीक है प्रधान, आई तुरंत। जाओ, हाँ जाओ, हाली आयो। पता नहीं कहाँ रही गवा। हे, कहाँ सनपाता भागा हो बाबू? और बिलानदास, का हाल चाल है? बढ़िया है। अरे तो ऐसा ही तहार खूब भैया नौकरी बढ़िया लाग गवा। अरे नौकरी ना यार, प्रधानो तो होई गई उनके मेहरारू बाबू। दिना भर सार दौड़ाए रहत है इधर से उधर, उधर अरे से तो इधर। अब करही के परी ना। बैलवन निहायत एकदम नाभे है। अरे हमरो सपना रहा लेकिन टूट गए। अब वो जौन बतिया बताए ना, ओकरे हियाँ बताए एक ठो चीज। समझे हो? नाही यार। नाही, समझ जाओ। नाही ठिकात है। अरे ठिकात है खूब, हम दोनों जने मिलकर। चलो ठीक नहीं है। का वैसे रह जाबो? हाँ, वो तो भैया रणुए हम। तब ठीक है, जाओ काम करो तू, जाओ। ठीक, ठीक। का हो फिटारा सूंघे बा, चुपाई मार बैठ गयो? अब का कही प्रधान, तुहसे कुछ कहे लायक नाई है। का भाई? अब्बे कहब तो तोहरे यकीने न परी। अरे कहबो भैया, यकीन काहे ना परी? जब तू हमार चमचा होइ गयो, तब तोहरे ऊपर अगर विश्वास ना करब, तो ई प्रधानी आगे कैसे चली? अरे प्रधानिन का ब्लॉकअप लेके गएन है ना, कौनो हट्ठा कट्ठा रहा, 2 घंटा वैसे गई कमरों में निकरी नाही। हमसे जबर रहा। अरे तुम्हें तो नचाए नचाए अस पटके कि तुम्हें सुनामी आ गई तुरंते। अब हमार बताओ जिम्मेदारी रहा, बाकी तुसे बताए दिहन, अब यकीन परे चाहे ना परे, वो तो तहार जिम्मेदारी। कहाँ ही प्रधानी? यही घर में ही। भद्दरा उतार दिया। हमरे औखत बिगड़ायल मनई ना देखेन भैया वहाँ। हाँ, हम रतिया दिन दादा लगा रही था, कहूँ ना जाए था घर छोड़ के, और ई हाल वही किहिन। अब वो है, हमहू सोचे थे मुँह मारब कोनो जरूरी रहा। अब ना कहो, हमरे सुन नाई जात है ई बात। बाहरे रहो, तू ऐसे ना आयो। ठीक, ठीक। हाँ। ये बताओ प्रधानी। का भय? तू जब गयो रहा हुआँ बलको पर्चा भरे, हाँ। तब तू कवन मेर काम करके आई है? अब कौन मेर, जौन पर्चा दाखिल करे के रहा, करके चली आई। हमरे बदौलत तब प्रधानी बनी है, नहीं तोहरे हिम्मत रहा प्रधानी बने? आखिर में कब्बो सपना में देखी रहा, जब तक पैदा भइल रहा कि हम प्रधानी बनबे? तू उल्टा सीधा काहे कहा, तो हम ना जान पाए, तो हम तो जनता है कि तोहरे वजह से बने ना है। तब हुआँ गए रहा तो बलको में का करे गए रहा? अब भाई जौन काम रहा वही कत्ती गए रहा, और का करे? एक ठो हट्ठा कट्ठा मोट आदमी रहा, ओकरे 2 घंटा कहा रूम में बंद होके तू बात की हो से अंदर हल्का है। अरे हम ऐसे मेरा आदमी है ना, हम देखे ना को। हम तो बात रे, हम तो बात छुपाई रे। हाँ? अरे मैं हाथ पेट भरत है, ये बताओ। हाँ? हाँ? तोड़ दे हथवा। हथवा नाहीं तोड़ दिया। हम जवन तोड़ दिया कि तू काबिल ना रह जाबो मनई का। एक बात जाने रहियो। बोलबे रे? हम नाहीं गए। अब तू जाबो। कसम से बता के मार डार, तुमका छोड़ नाहीं। नहीं बता जो साफ साफ। के रहा? क्यों नहीं रहा? क्यों नहीं रहा? नहीं। तू है जब बाप कसम से बताई थे, यह मना कहा था कि अब भाई पटक दे, तू मर जाओ जुड़ता है। खून खौला था जब से सुन पाए हम बात। हाँ, तो मार डारो ना। मार डारो ना, मार डारो ना। बदतमीज, ई गलत नाहीं कहे हैं कि अगर मेहरारू के नाक ना हो तो गुह खाए लिया है। उहे काम तक ही। बिना जाने बूझे मारे हुआ ना, जौन हाँ। बताओ तोहार हम। हम्मे तो धमकी देबे, हम्मे धमकी देबे रे, हम्मे धमकी देबे रे, हम्मे धमकी देबे रे। हरामजादा हो, यस नाहीं जानन है कि तू यह में निकल गई हो। बदचलान। जाओ। जाओ। हाँ साहेब, हम प्रधानिन होई के हम सबके मार गारी सही। हमार जौन मरद है ना, वो हमें घर में बंद कई के मारत है, बहुत ज्यादा हमें प्रताड़ित करत है। हाँ, तू अब्बे आओ हमरे घरे तो। हाँ, ठीक है। मरे पीठ पीछे गुल खिलाई है, ना जाने ना कितना हरामी हमार मरद है। अरे हम अगुआ, जय राम। जय राम। नमस्कार। ये बता बिगाड़ू, का है? मेहरारू का तू घर में पल्ला बंद के मरबो? ये बताओ साहब। हाँ। हमरे वजह से प्रधानिन होई गई। हाँ, वो तो बात सही है। हमरे नोजे तो भाई। हाँ। अब तू हमरे पीठ पीछे जाबो, कहूँ अलग मुँह मरबो, हम ना जान पाई। देखो तब प्रधान जी, कवन मरद बर्दाश्त करी ई बात? बिना सबूत के केहू के ऊपर आरोप लगइबो ना, तो ओहो के सजा मिली तोहका, समझ में आवा? सबूत है हमरे पास। कवन? कौन सबूत है, दिखाओ। कौन सबूत है? हमार चमचा हमसे बताइस। बताओ मैडम जी, का बात है? के पास तोहरे हाँ, के बुलावा है रे? हमें ना रोज घर में पल्ला बंद करके बहुत मारत है। और काहे मारत हो? इतना ज्यादा ई बताओ साहब, हाँ। मेहरारू हमार, हाँ। हम ना मारब, हाँ। हाँ। तब के रास्ता चलन तू मारी? तब सार को ए, हवलदार, हवलदार। हवलदार। अरे बाबा, डरी है दादा। अंदर बंद कर, अंदर बंद कर। चुप खड़ा रहो खाली। नहीं तो बोले, बोल। बोल, खड़ा हो, खड़ा हो सारे। काहे प्रधान जी का हाथ लगाओ तो बाबू, इतना दबंग प्रधान। ये उन्हें छेड़ा थी। अरे तो उनका मेहरारू है ना। तब सारे अब बताओ मामला। हाँ, अब बताओ मामला। हाँ। हमार मेहरारू, हाँ। और हम ही मारी, हाँ। हम ही जेल जाई। बिल्कुल जाए के चाहिए बाबू। ई हाल, ई जमाना पलट गया, देखो। तब साले मेहरारू पल्ला बंद करके अंदर मरबे रे। तब पल्ला बंद करके ना मारी, तब बहरे मारी। या देखो मारते हाथ काहे कोनो धारा ना आवत है कि मेहरारू का तंग करो तो लाग जाए। सर, बहुत धारा है, ये जेल जाए वाले हैं। फरके हो प्रधान से। अरे का फरके हुई? वो तो चमचा था है बाबू। फरके हो। चश्मा सार लगाई नेता बना हो। फरका सार लड़ो बना है। कहाँ है चश्मा लगाई रे? कहाँ है ने प्रधानी खड़ा सारे। पलाई नहीं और का? ये नहीं मारो साहब, तो लोग काहे खड़ा है? मैं इतना ए, तोरे खड़ा का देखा तो मारो यार उन्हें। मारो, मार खाए लियो हम्मा। तो जैसे सुनबो का छुटाए सार घत घूमाए। बात ऐसा है, हाँ। ये आरोप लगावत है अपने प्रधानिन के ऊपर कि दूसरे के साथ इनके संबंध है। अच्छा, अच्छा, अबे संबंध। हाँ। जैसे दूसर के राखत रहा। हाय बिलानदास, हाँ। बिल्कुल रियल बात है, हाय। तो ठीक है ना? आजादी है, मेहरारू है तो तू का मरबो बाबू? नाहीं मारा जात है, उ तो कानून धरिया, सुने तो बताई। ए, प्रधानी नहीं कहीं, केहू से बैठ के बतवई है ना, तो तोहरे नहीं का। चुप रहो। ए, रुका रहो, सबूतवा तहार कहाँ है? सबूतवा, सबूत कहाँ है? सबूत आधे चमचा है। के बताओ, ए, कौन सबूत है रे? कौन सबूत? तू कुछ कह रहा हो, कुछ? वैद्यनाथ, क्या कह रहा था रे? क्या कह रहा रे? हाँ। देखो, काहे उन्हें झूठे बताओ था बाबू। वह सार कह रहा है कि वो बलको कह रहे हो हरामी। क्या हरामी? हमारे सब सारे झूठा झूठ बझायो। एका पहले खा, एका खा, एका खा। हाँ, अब बोल। पहले हमारे सबका झूठा झूठ बझायो, अब अपना बाझे तो बचत हो। आज खोल के कही था। तो ये बचा बझायो? अब ले जा। क्या बझावा था? काहे तो तू मारे रहे कड़ू तेल लगाई के ना। हाँ। वो दिन हम आज तक भुलाने ना है भाई, भचक तोहरे सबका कोई बझावा ना रहा, तोहरे सबका चाल बझाई रहा। आवाज हम ना बझाए रहा। करो। न्याय तो होबे कर, इनका मोबिल लगा के पिया एक तो वह प्रधानी, हाँ। एक तो वह प्रधानी, सुनो हमार बतिया, हाँ। एक तो वह प्रधानी ही, हाँ। पहले से अपने मेहरारू मारत थे, हाँ। तो अम्मा जो ना घरेलू हिंसा के धारा आवत है, 4-5 ठो 8-9 साल बंद रहे बाबू। तो ये चला कुल करवावे, हमरे तो करबे करब। प्रधानी, हाँ। हमरे साथे थाना चलो। हाँ। तो हे प्रधानी करवाइबो? हाँ, ना, जरूर करवाइबो। सारे का मसला थी रे? ये मा का है, मा का है, झूठे का है? अरे बाबू, आदत परा है हमारे से। आए हैं कानून बतावे हियाँ। तब का करी, ना बताई तब। के बुलावे रहा है हो? इनका जवन हालत करो ना, ये घरे कब्बो आए ना पाओ। अरे इनका मारत मारत तो अधमरा कइ डरबा इनका। तुम्हें क्या है? वो इतना जब तू हमें बांध के कोड़त रहे अंदरवा, हाँ। तो एक दिन तो और अपने मेहरारू बांध के लइका आए रहे मार के, तो लइके और पट्टवा से कोल मेर मारे रहा। नवा तरीका हाँ। है मारे वाला। हाँ। दोनों गोड़वा में रसरी बांध के। अच्छा। पीछे से गिने दबा है, गोड़वा ऐसे टंगिया फारा जाई इनका। हाँ, हाँ, बस, बस, ये फिट। वही मेर ना मारे साहब। नहीं, वही मेर मारा। वैसे मारे। अरे, एक जन का फाट का भाई। हाँ? खेदवा में मिर्चा लगाई के। अरे, ओका कुल ना कहो यार, हमरे याद आ जात है कुछ। तो का भाई, चला जाए थाने पर? कह दे कि नाहीं, अब नाहीं मारब भाई। नहीं, तू बहुत इनका सही देखो, अगर प्रधानी, आज इनका प्यार मोहब्बत दिया के अगर तू बदल गयो, तो बाद में फिर हम तोहरो काम में ना आइबे। वही ना, लइके जाओ इन्हें। हाँ, तो हमें नहीं चाहिए ऐसन मरद। जाओ। ए, तो इन्हें थाने पर लेके आओ, प्रधानी ना थाने पर। हम लेके आए थे बाबू। हम लेके आए। तू काहे लेके आओ? हम लेके चाहे जकरे साथे हमसे ना मतलब। ना, हम एकरे लंगड़ा के साथे ना जाओ। अरे रही है भाई, रही है हमरे साथ ही। चल, जा, हम भेजवाई। अरे तू हमें लंगड़ जानत हो? गोड़वे भर लंगड़ है, उ नाय लंगड़ है, ठीक है? वकर दुविधा नाय है कुछ। और सुनो, तू तो पढ़ा लिखा है ना, हाँ। इतना यार बजट आवत है, अब वही तो गए 8-9 साल, तो के देखी भाली कैसे पास करइबो जाए के हुआ भाई? वही तो प्रधानी, अब केहू ना केहू तो चाही। हाँ। हाँ, ये तो और हम तो भाई पढ़ा लिखा हन। और हम कही थे ना, इन्हें धरौआ बैठा लियो। अब का करिए, तब जैसे वो गए, तब हाँ, तब साथे रही, खियावा जाए प्रधानी। हाँ, कि ना हो? चलो ठीक है, चली घर में हमरे। ठीक है, ठीक है, तब चलो आओ।